चल, चल, चल। अभी उनके घर में कहा चला, ना चल रहा। चल, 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 चल। आवा। देखा हो, ये तोरे घरे में। अरे हाँ। चंदा अंदा कटी? हाँ, हाँ, कटी। पहले चला भौजी घर में काट ले जा। चला। चला। अरे, ये उतना बड़ा घर है यार, कै हजार ले जाए? कितना का कमी हमने का? 5000 चाह तो चला, 4500 ले ले जा। उ दे हैं? हाँ, कहिए चला ना, कहिए भैया कि ऐसे नौटंकी करिए। अरे, ये दिखाई दे, कह दे, देखा, ये दूधे वाला हमार। हाँ, हाँ। कह दे, इतना सब जन चंदा देलन, तहूँ दे दे इतना। हाँ, इतना दे दिया। अभी हम चला, इनके पहले अलगे काटे ना, इनके अलाउंस कर जाए ना कि भैया इतना दे। हाँ। चला हो। अरे, आई है, देखा, ये घरवा। हाँ, इनकर नमवा तू कहाँ हुए, इनकर नाम? अरे, काजल निषाद हुई, देखा, काजल देवी हुई। नहीं। हैं? झगड़ू पतोह बोलावा। अच्छा, झगड़ू। याद लिखल हो। के बा हो? ए भैया, यार क्यों बोलते हो ना यार? बुलावा, बुलावा। या हुआ है, देखा। अंदर चले जा का? हाँ? अंदर चले जा? नहीं भाई, बुलावा ही बाहर में, खटिया बैठे जा। हाँ। अब बाहर में तो भाई। हाँ यार, पैसा मिला। ए, सपोर्ट कर दिए तो। 10,000 मांगे जाए, फिर कहा कह दे, 10,000 दा, नहीं तो न ले। फिर जब कहा 5-6 हजार तो देबा करिहे ना। हाँ, हाँ, हाँ। कह दे जाओ कि पारी 3000 दे ला लो, 10,500 दे की। तो बुलावा, ये करिए, बुलावा जल्दी, बुलावा जल्दी से। ए बच्ची, यहाँ अपने मम्मी तनी जा बोल लिया होता। जा बुलावा। तार मम्मी कहाँ है? हैं? डिटॉल डाल दे, माँ बढ़िया से। घरे में। जा बुलाई लियावा जल्दी से। सुतल है। जा बुलाई लियावा तबो। कहते दुर्गा पूजा के चंदा काटा आल हन, 10 ठे आदमी उधरिया से। ए भाऊ, जात ना बिटिया उनकर, जले। ए, चला घरवा में काट ले जा भाई चंदा फंदा। चला, चलता ना। काला जाला मर्दवा नहीं ते। आला चंदा काटे। 21,000 पूरा रुपया भल हमने के। 21,000 है? 5-6 हजार दे दे। आवा चला, आवा चला, काट ले जा यार, नहीं तो परेशान। हाँ। ए भौजी। हाँ, नहीं यार। जा तू ना यार, अपने बिटिया, मम्मी बुला। ए भाई, तनी बुला। ए, चला। हाउ के? हवा, हवा, बगीचा में दिखावा। वाह, देख के सुतल ह। उधर तक क्या हुआ, लगा, चला, ई घर छोड़ा, वही, हाँ, चला, तब वहीं बाल्टी नहीं सुतल है। सुतल है यार, काम हो जाए। और कहा जाए, तनी से भैया से फोनवा बतिया दे, ऐसे, ऐसे कह के। मोबाइली वाला तू अब मरवा जाए ना। हाँ, पे मरवा दे, दे, अकाउंटवा में। कहते, "भैया, वहीं से मार दे, देत ना है भौजी।" ऐसे, ऐसे। हाँ। नहीं, हाँ। कह दे जा, भौजी देवा कहले हैं, हाँ। तू मार द पेमेंट। तब मरिहे। लेकिन ये पहले पूछावा। ई कहाँ ने सुतल है, देखत है कैसे सुतल है। चला आवे, सुतल है। जगावा। उठावा, उठावा, उठावा। जा, उठा ना यार। उठावा यार, अब यहाँ आके, अब तो फिर भाग जाब घरे, चंदी चंदा काटा ले। ए! के हो? तब हमरा जगा देली ना। चला, भौजी चंदा काटा ली, चंदा दे दे। कैसे केहू सूत जात है, तू ऐसे आके जगइबा? इतना आराम से जगाए है। तहु, ना। तहु ते झटके मुटके डरवाई देलू। तू आइला जगावा था, हे भौजी। ऐसे केहू जगावाला है क्या? तार बिटिया खराब। तार बिटिया खराब। आओ चंदा काटा हो, जल्दी से आओ, दूसरे घर। चंदा? अभी लेट हो, अभी सजाओ कुल हो, दाम जाए दूसरे। 10,000 चंदा देता है, इसकी पारी हमने खुद का सामान आवत हो। हैं? एकदम टेंट, कैसन 10,000? टेंट उंट खुद के खरीद ले है एकदम। 10,000 ना, हमरे जितना रहे हम उतना देब। लेवे के मन करेला नहीं चाचा। 10,000 दे ना, उसकी पारी 10,000 ना। 20,000 लेवा अगले साल। अरे ऐसे ही लेबा, आप कैसन ऐसे लिखत है? लिख दी। नाही लिख देबा। ए रुका, ए पहले पैसा ले ले, ऐसे लिख पे। गड़बड़ी जे, अबे कम दे देता। पहले लिख लेवा दे, पैसवा अब देइया, कह दे जा भैया काले हम देवा किसानी। हाँ, हाँ। लिख ले, लिख ले। लिखा, हम तो कितना लिखा था यार? हम तो कितना लिखा था करिया? 10,000 हुआ है। हाँ, 10,000 लिखा। 10,000। हमरे लगे हाँ, 100 रुपया लेवे खोला नहीं जा। ए, औ का हो 100 रुपया? भैया से बात भइलो, काला ना 15,000 रुपया दे। भैया से बात भइलो ना? हाँ। भैया के फोन लगाई के मांग ला, हमें पैसा ना दे। का? हला ई चेक पकड़ा, देवो को देवो, नहीं अगले साल 20,000 तो चाहबो करी ना रे। आई के दान कर दू। हम 100 रुपया दे। दुर्गा माई है। दुर्गा माई। दान को रुपया दियाला। दुर्गा माई में झंझट ना करिया। हाँ। हमार बात सुना, दे दे। हमरे जितना रही हम उतना दे, बस। ते लमवा से बतिया ना, जड़ के का? लमवा से बतियावत है। तू ऐसे आइके सुतल आली, जगा देबा तब। इतना बड़ा घर देखा तू। अच्छा, यानी कि उतना बड़ा घर है तो घरवे उठाए कोई डिस्टर्ब सऊदिया दुबई वाले कमात हैं। हाँ, सही कहतिन भौजी, वहीं के पंडलवा सजावल जा, बहुत सही कहलू भौजी तू। कहो, हम पंडलवा सजा ली? ई तो हम ना कहली है, कहली है तू घरवे उठाए कोई में लिख ला। हाँ, सही। अच्छा, लिख ली तब बोला। बोल दे। तब तो मजे एकदम पैसा। ये कैसन कहा? हाँ। हमने बेचब तो भाड़े दे दे जा, 4 लाख महीना। हाँ, तब का रहा? बोला। दे दे, बोला, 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 अब काहे न लजात तू? फोन लगा तू अपने भैया को। बैठा हो, बैठा यहाँ। यहाँ का बैठत है? खटिया में ना, चंदा काटे आला है ना, खटिया में ना बैठा। अरे, तो चंदा काटे बैठा हुआ नहीं क्या? नहीं। हमरे मोबाइल में अब आल है, बैठ गया अपने घरे से उड़ूस पुड़ूस लेके वहीं पर जाता। देख, देख, खटिया में ना बैठ। लोग बेइज्जती कर। हम ना जाने। वही तो इला उठाई के लेके चला, बहुत चप्पलो नहीं पहने, हम मार के चला, हमके गाँव में काटे खोले। बतावा, तब का करल जाए? हम 100 रुपया देब, मन करे ला नहीं चा। चल ले। तोहरे सबको ओरी सजावत ही कि अब खुद के टेंट दूसरे में बांस काटा जाती, गाड़ी सुनत ही चार चार की नहीं। नहीं, जा दे। 100 रुपया हमने न चाहिए, अगले साल जब दुर्गा माई चली 20,000 लेबा, अगर न दिए वो साल तो तीसरे साल में 30,000 ले जा, बस। ए भाई, कैसे? अगर रुका, अगर तोरे पल्ले न होए, तो दो चार दिन के बाद दू, अगर होए, तो हम अबहिये देते, अगर हाँ, 100 रुपया हाँ भैया। देखा, तो ना हमारे से। ना, तार भैया कहे ना, फोन लगा। अला, आई 30,000 वाला और रख सकते हैं। अगर ज्यादा, 20,000 के ज्यादा झंझट करत हो ना, तो मत दू, हमारे नहीं बना कर दोबारा। हाँ जी ना, हमरे लगे पैसा ऐसा ना हो, आए मत, जा, जा। चला, 3 साल तक इनके घरे चंदा ना। जोड़ल जा कुल, जोड़ जाड़ के आवल जा, घरवा इनकर लिखाई ले जा। का जरूरत बा? जब देबा ना करिए। तू सब चंदा मांगे आले। 30,000 हुआ। ले, तोहार दमवा बढ़ल जात है। मोबाइलिया दे यार, हम फोन नहीं, नहीं, मोबाइल ना दे। अरे भैया, फोनवा लगाई तो अब पता चली। बतिया दे इनके पहले, रुका, पहले छोड़ा यार। तब यार, लगा के खोला। लगा तो दूसरी जगह ले बा का? अरे यार, दा। नाही तोर भैया, तोहे से बतिया। का मालूम अगर यहीं से जुड़ल होबा का, तोर भैया के यहाँ लगावत है? नाही तो कौन ठीक आवाज बदल के? उन हर साल देत रहलन, तू आज ना का 100 रुपया दे, तू 100 रुपया बहुत बड़ा चीज है जिसे। हम देब हम नहीं, तोहर मन कहला नहीं जा, 100 रुपया होगा। नहीं, रुक, रुक, दे, मैं नंबर हम रुक ले, रुक। रुक जा। का नंबर हरी कर, इनके पूछ लो। रुक। ई का बोलत हो? भाग मर्दवा नहीं ते। तोरे में नेट ना, तुहार रिचार्ज ना, तब का लगावत मर्दवा नहीं ते? उहे कमाओ का आखिर रिचार्ज ना तो। ई सुना भी ता लगिले है? तो तोहरे में रिचार्ज ना रहले तो यहाँ झूठ का बोले इला सब? तब अपने मोबाइलिया जा लेता हो तनी। हमरे मोबाइलिया ना, हम बतियेबे ना करी, फोनवे ना। ज्यादा इससे बढ़िया नाटक है, चा बाद में आ जाए। बुझला? चला नहीं चला। चला जेठू बाबा से मांगल जाए, न दिन चला। अरे और सब गौवा हो ना? जा मांग ले, का करम, उठा के चली ले ढोका है। हम ही रह गेल रहली, हमरे घरे क्यों ना चल ले, चल इनकरे घरे चंदा ना मिली और ओकर तो चंदा ना मिली। अच्छा, कितना लेबा चंदा? नहीं, ना चाहिए चंदा। नहीं, ना चाहिए, चल। ये थिन तो भागा था तो। हाँ। कितना चाहिए चंदा? 5000। कितना कहले रहे 5000? 10,000 कहले। 10,000। 10,000 कहाँ? वो 5000 फेर दे, 5000 तो से काल हम दे। 2000 ले ला। नहीं, वो 10,000 काले रहन भेजक, 10,000 ये दइया, तब 20,000 होई। ई तो बात ना भइल रहा। ऐसे ही कह रहे काले ना, आई तो 100 रुपया दे दे चंदा के। तो हम अपने तरफ से कहती 2000 ले ला। ले, ले। ना, 2000 में, 2000 थोड़ी है। सबसे मिल जा, सब 3-3, 4-4 हजार दे। 2000 नहीं। ए, तब का हजार? 2000 में एक सुन्ना और बढ़ाई दे, बस वही है, हाँ, एक सुन्ना, एक सुन्ना, बस एक सुन्ना बढ़ा दे। बस। तो हम 2000 देती, तू अपने पेनिया सुन्ना बढ़ा ला। हाँ। नहीं रे, इसे चल, कहूँ चला खिन भाई। चल जाए दे, करके यहाँ चंदा ना चाहिए ना। हाँ, जा, जा, कानी के कहे से चंदा ना आवे। दुर्गा माई बैठा थन, मालूम चंदा बटर जेकरे जितना रही उतने दही, मुँह उठाए चली यहीं दने। चंदा आने आवे। अब आज बाद हम यहाँ चंदा ना आना ना आई, करे देखा तो ना कैसे कहा थे। वो सरवा हमने अपने बिदा नहीं मांगा, दुर्गा माई बिदा बतावा ये अथुआ। ए, झूठे झंझट, परेशान रही हो ऐसे सब जने, चला छोड़ा जाता, बहुत परेशानी है, झंझट झूठा करन। चंदा देवे में। एक साल बाद, एक साल अपने आप के घमंडी समझ लीन, जैसे। इतना बड़ा घर बनवा लेन, तो एकरे मतलब का? सब देता हो यार, 3-3, 4-4 हजार, इन 5000 ना दे सकत, इन 10,000। सही बात है, इतना बड़ा घर है। हम दू जने दुबई कमातो हैं, बतावा। हमने बहुत ज्यादा मांग लिए, 20,000 में। तू ही तो चढ़ा बढ़ा देला मर्दवा, नहीं तो ज्यादा मांग, ज्यादा मांग। कह रहे तू एकदम थुआ कर देला, चल उड़ा जाए दे। दे, लौटू बब्बा से मांग ले, बस चल। अब का लाल जाए इनके घर में? चला यार, घाम लगा तो हूँ यार, उल्टा पलटा था। चला वहीं जान ले यार, वहीं। चंदा आज मिली ना हमरा था यार, 1 रुपया। सब नकार देत बा यार, 100 रुपया में, 100 रुपया, 100 रुपया। ए, धुबलिनो चला यार, चंदा फंदा काटे। कहाँ? चमरोठियो में चला। हम नहीं जाओ, कतौ नहीं जाओ। कहाँ है भाई? कतौ नहीं जाओ। ये कहाँ था? अब पंडाल में चल जाओ। ये तो गड़बड़ी कर रहा यार। वो चंदा उंदा देता ना, दे 1.5 लाख। सही बात, चंदा। दे 1.5 लाख तू, निकाला भैया। अरे तो हमसे का ले? निकाला, निकाला 1.5 लाख। अरे तो हमसे का ले यार? हाँ। हम तो लगैते है, तू तो लगैते है, 1.5 लाख हम ही दे कर ले। चंदवा दे हैं का ना यार, तनी नीचा दा और दे हैं धीरे धीरे। अच्छा काम करा, चला आओ भाई, चार दस घर देख लेल जाए, ओकर बाद काम खत्म करबा की पगला है तुम गाँव में। तो संझा के चलल जाए, चलल जाए। रोज ऐसे काटल जाए, जौन मिली 1000, 2, 5, ऐसे ले लेल जाए यार, सबका। का करबा होता है? गेला, हम तू यार लगा के जौन लगी, लगा दिल जाए। चला, हमने अपन जमीनिया जौन तार 1 बीघा, उहा बेचा, आराम से बेच के चल जा, हमने अपन खुद का सजा लिया। मम्मी पापा हमें मार के उलट देंगे, पागल वाला का यार। दुर्गा पूजा, तू आपन चला भेज हो 1 बीघावा, चला भेज दे, आल बाटे, वो सिखावा ले। हमरे पैसा का तुआ चलत नहीं, हम बेच दे। चल अच्छा, तय कहा थे, चल बेच दे, चल। हाँ, चला। के लेई? हाँ? के लेई? 7 लाख बिस्सा दे। इतना महंगा दे, क्यों ना रोडे पर का जमीन हुआ है, 7 लाख जमीन। तब चलो फिर बतियाओ फिर। 7 लाख रुपया दे बा, 7 लाख। नहीं यार, 7 लाख एक बिस्सा बेच दे। तू हमें आई कुल दे। ते में कहाँ समझा ले, हमरे दादा पुरखा के जमीन, एक ठे जमीन पता न कहाँ है ना, हाँ। वहीं एकदम इतना नहीं, हाँ, हाँ। इतना एकदम बड़ा बक्सा, वहीं में सोना चांदी कुल चीज है। इतना बड़ा का? चल जी, वो लाई खनवावल जाए। तू यार, का क्या, अभी पंडाल फंडाल सजाओ क्या? न क्यों चंदा? हाँ, हम बतावत ही। छोड़ा, सबसे छोड़ा यार, सब। सुन पहले, जौन जमीनिया हमने का, हाँ। चल जेसीबी बोलाई के खनवाए के और तरे कर दी जाए, बस खाली वही में तिरपाल बिछाई के हमने तरे घुस के माटी ऊपर से बिछाई ली जाए, बस पंडाल हो जाए, केहू पतो न चली ना। चला, आवा, बैठ के यहीं बतिया ले जा, तब ओकरे बाद जौन का। चंदा ना दिहे, एकरे माने का? बैठो ना दिहे। Oh no! दे, हम नोट कर ली तनी। अपन नहीं, आईफोनवा बेच दी का, 1.5 लाख ले लीला, 1 लाख कौनो देतन तो बेच दी ना। आईफोनवा? हाँ यार। तब दुर्गा पूजा में लगी बा कि खाए भी दा बेचत? दुर्गा पूजा में भी दा और खाओ भी दा। ना यार, कुल नहीं लगे इतना बेच के यार, तू हमें मिली बा। ना, हम ही कुल लगाई। हम लगा, काहे ना लगा दे यार हम? अब एक बिस्सा जमीन बेचा थी ना हम। कहाँ रखला यार पूरी? एकदम दिक्कत है। वो दिखावा ना, नहीं तो बजे का। पेनिया, पेनिया। पेनिया हुआ ले बिटवा उनकर दिखावा। बस क्यों यार? क्यों चाहिए? माने पेनिया इतना बड़ा घर बनवाए क्या? बिगड़ ना सके। बढ़िया से लिखा यार। वो साल बचाना पड़ा। अगवा का करम, कुछ करबे भाई? हाँ? ये लिखता रहबे। कुछ करा आगे क्या, तब न जाना कि ऐसे ही लिखते लिखते रहबे यार कुछ भी। का लिखी? का लिखबे? अरे। ये यार, तेनियो तोहरे चलावे नहीं सऊर है। कहाँ चलेबे तू दुर्गा पूजा का करी? हम चंदवा देही चाहे ना, हम नाइट खूब नाचब। अरे यार, तोर कपड़ा दे। चंदवा देही चाहे ना, लेकिन हम नाइट खूब नाचब। ओही चाहते रहिया चुआ का कहिया ला रे। का? सैनिक रहिया। हाँ। और जेसीबी रही बस, पकड़ के कुल ले जाए, कोई गड़ाम खन के गाड़ देई। हाँ। हाँ, बहुत क्योंकि हम ना चंदा देवे के रुपया नहीं, 100 रुपया चंदा देवा। मंडकवा ऐसे हिला के गिरा दे। हाँ, तू का, तोरे हिलैले थोड़ी गिरिया था। तू लगावा देखा। अच्छा, ठीक है। चला। पहले तो आओ, वहाँ आई ना पे कहाँ से हिला, चला, हम आए, देखा कैसे हिलाई। आई चोरी चोरी आई, नाचम मुँह लगा, तोर पटीदार कितना देला ना? 3000 रुपया देला ना तोर पटीदार। 3000 और 2000 औरो देंगे। तो कहले तो 2000 देते, नहीं, ना जरूर। 2000 कुछ उखड़ी 2000 से? काहे ना? रहा लिखा, लिखा। जाए दे हम। 4-5 हजार रुपया। हाँ, 5000 कितनो कहा तो हम आई चोरी चोरी नचबे। 5000 रुपया लिखा लो, सीधे सीधे दे चंदा, पहले बता। कहाँ सीधे सीधे दे? राज भैया तू जा, जा हमरे घरे जा, हमरे घरे क्यों ना चल, चल। नहीं, फोन लगाए के मांग ले। का, बस लिखता रहा बा मर्दा, छोड़ता। चला, जहाँ चंदा हो गया ना। हाँ, हाँ, जा, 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 चंदा ना मिली, जा, जा, जा। दूर दूर आओ। चल, जा दे, चल। एको रुपया न ले जाए करे घरे से। मुझे ले ले यार, भुला गया। मोबाइलिया का छोड़ब काहे? पागल है। हाँ, जा, जा, के बुलाए? चल, यार, हम आज के बाद दुबारे ना हो जाए। 3 साल ना आई यार चंदा मांगे, पागल वाला का है? एक साल पूरा घरवा इनका दिखाई दे। जा ना, जा, घर दिखावे वाला तो यार, तार हरियर बुद्धिया खराब है। चल, अच्छा, चल। चंदा ले वाला तो घर दिखावे वाला। चल, घरवा में चंदा ले ले, चल। चिल्लाता ना कस के। चल, तय सुनो। एमा क्यों ना रहा यार? चल, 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 चल। अभी उनके घर में कहाँ चला, ना चल रहा है। चल, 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 चल। हाँ। आवा। देखा हो, ये तोरे घरे में ना। बहुत खराब इंसान है, जलंग ना। तू यार घर में क्यों